ए बाबू, यहाँ हो। का हुआ बाबू, तोहरे सभे दिना भर कचुआए रहत हो। का बात करत हो यार, हम तो पहली बार आए हैं, हम का कचुआए रहित है? कौनो काम रहा बाबू? जनगणना वाले होई भैया। अच्छा, अच्छा। तो अपने परिवार का नाव और अपन नाव बताई दियो, नोट करे के, ठीक है? अच्छा। बतासा जोतिहै हुए ना? हाँ, हाँ, बतासा जोतिहै हुए। आपका नमो का है भैया? पता ना। अरे यार, तुहका अपन नमो नहीं पता है? हाँ बाबू, पता ना। चलो नमो बताओ यार। अरे बाबू, पता ना। यार दिमाग ना खराब करो यार, कहित है नाव बताओ आपन। जब कहित है हमार नउवे है पता ना। लिखो। हाँ, पता नहीं। बाप का नाव बताओ। बाप का नाव नाहीं जानी। अरे यार, इतना बड़ा हियाँ का तू अपने बाप का नाव नाहीं जानत हो यार, दिमाग खराब किया हो। हाँ, नाहीं जानित है बाबू। बाप का नाव बताओ यार। कहित है बाप का नाव है नाहीं जानित, बाप का नाव हमरे। अरे यार, अजीब तरह के तो सब घर वाले का नाव है यार, मेहरारू नाव बताओ यार। भाग गए। तो भाग गए, नउवा तो होई ओकर। अरे बाबू, भाग गए। अरे यार, तो भाग गए, मेहररुआ से हम्मे नाहीं मतलब, ओकर नमवा बताओ। अरे बाबू, कहित है भाग गए, भाग गए। अरे यार, तो भाग गए तो उससे हमसे का मतलब है? दुनिया में जाए धंस जाए, उससे नाहीं मतलब है, ओकर नाव बताओ यार। ये साले, वकर नउवे है भाग गए, भाग गए, समझे? ए भगवान, तू भागो यार, तू बताई। भाग सारे, पता नहीं क्या तुम्हें नौकरी दे दी ना फर्जी जनगणना वाले। सारे अजीब के तरह के नाव रखे हैं, तो बकचोदी हमसे करत बाटे।